सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। मना करत है बुढ़िया के गोड़वा हथवा के संघरिया एकर घेचवो दबोट देई। आ 2 घंटा से दबोटित हन, लेकिन एकर कुछ असर नाई होत है बुढ़िया के। कहती और दबा मोटकी, और दबा। आ केतना गोड़ हाथ दबवाई बुढ़िया टुढ़िया। घर में एक ठो हमही खाली हन इनका गोड़ हाथ दबावे कहती। इनका बिटिया देखो, देखो बिटिया कस महारानी घत बैठी। बिटिया से नाई कह पावत हन कि हाथ गोड़ दबोट दे। आ हमही खाली परेशान करत नहीं, हमार हाथ गोड़ पिरा लगत दबोटत दबोटत ई बुढ़िया टुढ़िया क हथवा गोड़वा। बुढ़िया टुढ़िया किया जानी कौने चक्की क आटा खात रही कि हथवा गोड़वा जैसे लोहे के भा है। अरे मोटकी पतोहिया, तनी गोड़वा हथवा कसके कसके दबा। ई कवन मेर दबावत है? तनिको जंगरे नाई लगावत है, नाव करत है खाली कि हम गोड़ हाथ दबाइत हन। आ तनी कसके कसके दबा, कुछ असर नाई होत है हम्मे। कहाँ से असर हुआ बुढ़िया टुढ़िया, जब पूरा देहिया तहार लोहे का बना है, जैसे लोहा, तब तो हमार हथवा गोड़वा पिराए लाग दबोटत दबोटत। ये बूढ़ा, हमरे दबाए नाई असर करत है ना तोहरे देहिया पे। आ रुक जा, वो मुंगरिया रखा है, जाई ले आई, आ ओसे के जना दबाई तो तोहरे कुछ असर करे। रुक जा, रुक जा, लइके आइत है मुंगरिया। रुक जा बूढ़ा, रुक जा, बहुत तोहार गोड़ हाथ दबटवावे मन करत है ना, रुक जा, मुंगरिया लाव दे, मुंगरिया से बढ़ियन के तोहार गोड़ हाथ दबोट दे। अब्बा दादा माई कुल याद अइहैं जवन मेर हम दबोटब तोहार हथवा गोड़वा। ए बूढ़ा, अभिन तक नाई असर करत रहा ना, गोड़वा हथवा दबोटत रहन। अब खूब बढ़ियन का असर करी, बहुत मजा आई सरवावे में गोड़वा हथवा, खूब मजा आई। ए हेलो, हेलो, अब मजा आवत है बूढ़ा, मजा आवत है। अब तो बहुत मजा आवत है गोड़वा हथवा दबटवावे। ऐसन गोड़ हाथ तोहार केहू कहियो नहीं दबोटे रहा होई, जैसन हम दबोटित हन। मार ढारिस हम्मै रे मोटकी, मार ढारिस, हम मरि गएन रे बपई। एका कहे रहेन गोड़ हाथ दबोटे के, गोड़ हाथ दबोटे के चक्कर में हम्मै तो मारत ही रे बपई। ई मोटकी भैंसिया के हथवा से कहे रहेन कि हमार गोड़वा दबोट दे, ई तो मुंगरी लइके आई, मुंगरी से हमार गोड़वा हथवा दबोटत ही, जैसे हम कपड़ा होई। मार ढारिस रे बपई, गोड़वा हथवा हमार तूरी का ऐलान कइ दीस ई मोटकी भैंसिया। ई मोटकी भैंसिया के शुक्र करो एकरे सींग नाई है, नहीं तो ई हमें फेंक देत खपड़वा पे मोटकी भैंसिया। टूटि गए हमार गोड़वा हो बपई, कहाँ गए रे गुठली, हमें बचा ले, ई मोटकी हमें मार ढारी। का भय अम्मा, का भय? काहे इतना तेज तेज से चिल्लात है? जब भौजी तोर गोड़वा दबोटत ही तो चिल्लात काहे है इतना तेज तेज से? अरे हमार गुठली, हमें बचा ले हमार बहिनी, देखत है ई मोटकी हमें मार ढारी, मार ढारी ई मोटकी। एका कहेन कि हथवा से गोड़वा दबोट दे, तो ई मुंगड़ी लइके आई, अब मुंगड़िया से हमार गोड़ हाथ दबोटत ही। कम से कम मारिस ही हमें 10-12 मुंगड़ी, आ कहूँ के मुंगड़ी से गोड़ हाथ दबोटला। हे, हे बूढ़ा, आ ज्यादा बोले भर ना, अपने ही तो कहत ही कि हथवा गोड़वा कान कोल में दबोटत ही, नाई असर करत है। यही नाते हम सोचन कि जाए मुंगड़िया लाए, मुंगड़िया से दबोट दी, के जना ओसे कुछ असर होई जाए। अरे तू तो उल्टो चलली, सीधो चलली, दबाओ तब्बो बोलबी, ना दबाओ तब्बो बोलबी। हे, हे मोटकी भौजी, आ तोरा दिमाग उमाग है कि नाई है? आ गुह गोबर खा ले कि तोरा दिमाग नाई है? आई मुंगड़ी से गोड़ हाथ दबोटा जाला? आ तोका सोचे के नाई चाही कि मुंगड़ी से गोड़वा हथवा दबोटब तो गोड़वा के चटनी बन जाई कि नाई बन जाई? मनो ऐसे करे के चाही तोका, उ बूढ़ पुरनिया ही, त नाई के अच्छा आराम आराम से हथवा से दबोई तो गई मुंगड़ी लइके आई, गोड़वा हथवा तूर दीसी मार के मुंगड़िया से मोटकी। हे, हे गुठला, आ तू हमरे आ बूढ़ा के बीच में बोलो भर ना, बोलो भर ना तू। आ भिन्नास से बूढ़ा पीका दिन तब तो नाई देखात रहा कि जाई माई गोड़वा हथवा दबोट दे। आ जब हम दबोटी तो हम तो आई हमसे लड़त ही हो। इहे मेर गोड़ हाथ दबोट जाला कि हाथे से गोड़ हाथ दबोट जाला? तू तो मारे मुंगड़ी से मार मार के हमरे अम्मा गोड़वे हथवा तूर दियो। अरे हमार माई रे, अब कैसे पैलवा जाबे चौराहवा पे हमारे आने रे माई, ई मोटकी मारिस गोड़वा तोर तूर दीहिस रे माई। अरे हमार गुठली, त काहे परेशान होते, परेशान काहे होते हमार बच्चा? हम चौराहा पे नाई जा पाइब तो का भय? हम सोनारा के घर ही बोला लेब, हमार बच्चा यहीं खरीद लिहो अपन पैलवा। अब दुनो महतारी धिया आई ना अपने औकात पे, अब जाके पता चला दुनो जनी मन के बात। अरे हमसे चुप्पे चुप्पे किया जानी का दुनो जनी कई ढारी भी। नीक भ गोड़वा टूटी गा बुढ़िया टुढ़िया तोहार, कम से कम अब चौराहा तो नाई जाबी दिन हम 36 दाई। अब तो ते तो बड़े खुश होबे, बड़ा ते खुश होबे, काहे से तोर मन का इच्छा पूरा होइ गा, मार के हमार गोड़वा हथवा तूर दिहे है। आ ते तो चाहता रहे कि हम लूड़ लंगड़ होइ जाई, यही के नाते ते हमार गोड़ हाथ नाहीं दबोटत रहे, मारे है मुंगड़ी से हमार गोड़ तूर के रख दिहे है। अब तो तोका तसल्ली होइ गा ना कि हम कहूँ जाए आ नाहीं पाइब, ये खटिया बैठी रहब। देख लो बूढ़ा, अब हम जाइत हन खाना खाए, अब हम्मा बोलायो ना फिर दोबारा, हम्मा कहो ना गोड़ हाथ दबोटे का। अपने बिटिया से नाहीं कहबे कि हमार गोड़ हाथ दबोट दे। अब की जो कहि दियो कि हमार गोड़वा हथवा दबोट दे, तो गोड़वा हथवा के चक्कर में हम तोहार चेचवा दबोट देब, जान लियो बूढ़ा। हाय रे हमार दादा, यतनी मन बड़ पतोह, यतनी मन बड़ पतोह मिली है। कैसे कहत ही कि अब हमार गोड़ हाथ दबावे के ना कहो, नहीं तो हम तोहार चेचवा दबाए देब। यतनी ई मन बड़ होइ गई कि हमार चेचवा दबाई, आ दबा के देखावा हमार चेचवा, तब इनका हम कसरिया निकारी मोटको का। हे बूढ़ा, अब हम जाइत हन खाना खाए, आ ज्यादा बोलो ना पकड़ पकड़, ठीक है? आ ज्यादा बोलबी तो अब टेंगरिया पकड़ के अब बाहर चली जाबी खपड़वा पे, आ चुपाई मार के सूती रहो जहाँ सूती हो, समझू कि नाहीं? हम जाइत हन अबे। अब कौनो काम लागी तो हम्मे ना बोलाए। ई गुठली से कहे, ये तोहार गुठली कही, वह गुठली के चीज बिक्को कुल बनवाए देती वही का, तो उहे अब तोहार काम करी, हम आइब नाहीं अब तोहरे किनारे, ठीक है? का रे मोटकी भैंसिया, तोरे मन में इतना गुस्सा भरा है हमरे गुठली के लिए। आ जा, जा, हम नाहीं बोलाइब तोका, ठीक है? हमार गुठली हमार काम करी, आ जा जहाँ तोका जा खो यहाँ से। जा।